गरम गरम अब हीटर लाग गा है, यही ऐशो आराम खातिर तो हम शादी बियाह किहन हा। केतना गुलगुल गुलगुल गद्दा है, मजा आइ गए एकदम। करिहाँ ओरिहाँ सीधा कइ लिया बे, लेट गए। वाओ, कितना गुलगुल तो गद्दा है, मन कर रहा है कूदी जाऊं, कूदी जाऊं। थोड़ा इधर भी कूद लूं। हाँ, ये सबे का समझत है कि इनके बिटिया खरती हम शादी ब्याह किहेन ना, हम तो अपने सुख और अपने ऐशो आराम खरती शादी ब्याह किहेन ना, पैसा लग्जरी जिंदगी जिए खरती। अनपढ़ लोग बेवकूफ के बेवकूफे रहिहैं ये सबे। ऐसे जिंदगी जिए का और ऐसे मजा लिए का और ऐसे कोमल कोमल बिस्तर पर सोवे का, थोड़े लग्जरी जिंदगी जिए का दिमाग लड़ावे पड़त है, दिमाग। हाँ, ना कौनो काम ना धंधा परत है, आराम से नी सारा दिन ऐश मौज करीत है। ससुरी, इतना आज हम रील देख डारेन, इतना वीडियो बनाए डारेन कि मोबाइलिया स्विच ऑफ होइ गए। अबही चार्ज पर लगायन है, नाही तो अबे फिर से वही करीत, रील देखी तब वीडियो बनाई बढ़िया बढ़िया। अरे मलकिन, वल्ली ही हो? अरे जी आप आओ, तुम वल्ली जाओ, बैठो ही। अरे मलकिन, टाइम ना है, वल्ले कहिया ना, और ऑफिस से नी फोन आए गा है, तो हम ऑफिस जाइत है। अच्छा, बच्ची का ख्याल रख्यो। आए, टाइम ना है हमरे लगे, हम संझा तलुक फिर आइब। हाँ जी, तू तो ऐसन बहाना करा करत है, संडइया तुहे छुट्टी नाहीं रहत है। अरे नाही, अब का नाव है, संझा कहिया आई तो तुहे खत्ती पिज्जा ले आइब, और जौन खाए क होई मन तो बताइ दियो फोन करके, उहो ले आइब। अच्छा, अब जाइत है हम, देर होत है। ठीक है जी, जब तब जाओ, थोड़े हम काम धंधा करेन ना, हम कहेन आराम कइ ली, तुहू कहेन ना आओ, वल्लो, तब तू कहते हम ऑफिस जाइत है, तब जाओ, ठीक है। चलो, अब पहिले टेंशन रहा कुछ कुछ, अब तो बिल्कुलै नाई है। हाँ, अब अपने रूमे का भी सफाई उफाई करवाइत है, पहिले थोड़ा आराम कइ ली, ओकरे बाद में हियाँ। केकै फोन बाजे लागा भाई, अखिया लागन रहा। एक तो लगही चार्जिंग नाई लगाएन है, कितने दिन से कही थे उनसे एसी बोर्ड लगवा दियो, बोर्ड लगवा दियो, हमें डिस्टर्ब होत है, पर सुनते नाई है। आज बोर्ड न लगवइहैं तो हमसे बुरा कोई होई ना। अब चली, अंगना में निकार के लेके आई फोन, तब देखी केकै फोन बाजत है। हाँ, दिमाग खराब होत है। बाजे दियो चाहे जेकै बाजत है। सोचेन कि थोड़े सोवइ ली त के जानी के फोन टुटकाए है, टुटकाए है। एक चक्कर बाद तो अभी नाहीं समझ में आवा कि कहूँ बिजी होइहैं, नाहीं उठावत ही। अब के जानी के हुए इतना मार मोहान है, हमें सोवे न दिहे, लागत है उठाई परी। मने इतना फोन करा करत है, इहो नाहीं सोचत है कि हम सत्यार हैं तो जकरे लगे फोन मिलाए थे सत्यार होई कि ना होई। हाँ, एक तो हमार नींद हराम कइ दिहिन ये सबे। इतना आराम का जिंदगी जीत है, ऊपर से नी ये सबे और डिस्टर्ब करत है। हमरे आराम में अभी हराम किया है ये सबे। मम्मी, ए मम्मी, मम्मी उठो। हे मम्मी, हमें बताइ दियो, हमार कितबिया कहाँ रखी है? पापा पढ़े कहीं कहीं ही। अब क्या आएगा दादा, मार करवासन किया है। हे मम्मी, उठो, बताइ दियो, तब सोई। ये भतार काटा नहीं का, पहिले फोन का घंटी हम्मे ना सोवे दी, अब ये आई न तो यक्का याड़ा मारब अब हम। इन्हें यक याड़ा परा तो अबहियो नाई गई है, इनका इतना हिम्मत कि हमरे बेडे पे यहाँ बैठ गई ही। तोहे हम कितने चक्कर कहेन कि हम सोवा करी तो हमें डिस्टर्ब करे ना आवा करो। तहार बार छोड़ दी, आय, तहार बार छोड़ दी, तहार हिम्मत कैसे होगा हमरे बेड पर बैठे कहीं, आय? तहार बाप खरीद के लेके आए हैं? जैसे तनिक भर वल्लो बैठो, जैसे ये आए जइहें कानून करे। बहुत पढ़े वाली होइ गई, कलेक्टर बनिहैं पढ़ के कलेक्टर। चली जाओ यहाँ से, झाड़ू पोछा लगा लेना, पटकिन दी अब। मम्मी, अच्छा ना, बारवा तो छोड़ दिया। पापा। कान खोल के सुन लियो, अगर अब हमें डिस्टर्ब करे आई ना तो देख लियो, हमसे बुरा कोई होई ना। चल भाग यहाँ से, भाग, भाग। इन्हें किताब चाहिए, कलेक्टर बनिहैं। काम धाम इनका महतारी जन मर गई ही, वह करिहैं, है ना? हाँ, कि तो इनका बाप करिहैं। चल भाग यहाँ से, चल काम धंधा कर। मम्मी बहुत गंदी, हमें मारत ही। पापा से बताई देबी। रुक तै रुक, तै रुक जा तै। तै पापा से नहीं बतइबे, आज पटकिन दिया, तुहें छितराए जाबो, भाटा घतनी बड़ी पापा वाली होइ गई है। अगर अपने बाप से नहीं या कोई से कुछ कहियो ना, तो उठा के पटकिन दिया तुहें, आए, जिंदा रहबो ना। एक तो इतना बढ़िया गुलगुल और गद्दा, आए, इतना अच्छी नींद आए रही, आए कि ना डिस्टर्ब करे, बदतमीज लड़की। जवन कुछ भी हम सोच के आए ना ये घर में कि हमें ऐसो आराम मिली सब चीज, लागत है एकरे चलते हमें ऐसो आराम कुछ भी ना मिली, एके जुगाड़मेंट करे के परी। हाँ, जौने दिन ज्यादा हमार मूड खराब हुआ ना, वही दिन इन्हें तो हम पटकिन दिया तो मरिन जइहें, बस सोझाई जइहें ये। हाँ, नहीं तो चली देखी पहले केकर फोन आवा रहा। तनिक भर नींद का ला, फोन पा फोन, फोन पा फोन, के जानी केहू खरा परल रहा। अरे छोटका, कहाँ जाती मार रील बनावत, मोबाइल हाथ में लेके? अरे तुहू बड़कई जिज्जी, रील नाय बनावत रहन, के जानी केकर फोन आवा रहा। अब एमन ससुरी नेटवर्क नाय है, नवा नंबर से आवा रहा। अब दिमाग खराब हुआ था, वही नेटवर्क पकड़ावा रहन हर बार घूम के। अब तू कैसन आज बार बार खोल के बैठी है बड़की जिज्जी? अरे छोटका, का बताई, जनते ही कि आज ओका का कहा जात है, संडे मंडे, आज संडे रहा तो है, हम कहे लाओ बार बार धोए ली, बढ़िया से नी घाम निकरा है, तो घाम आम निकरा रहा, बार बार धोए के बढ़िया बैठी रहन घाम में, तो तुहैं देखेन तो बोल पड़ेन। अच्छा अच्छा बड़कई जिज्जी, नाही हम सूख कहिया धोएन ना, अब आज नाई धोएन, अब धोई बुध भरे मइहाँ। अरे छोटका, तू तो बड़ी भसली हो, बताओ हाल। का या बुध का धोए या बुध का धोए, एक हफ्ता पहिया बार धोवत हियो, बरवा चिपचिपाए गंधाए नाई लागत है? अरे बड़कई जिज्जी, का गंधाए लागी, कौन हमें मार माटी धूर में खेले के रहत है? बढ़िया से नी बस कपड़ा लत्ता बढ़िया चमक धमक के रहित है। हमें कौन गोबर माटी में यहाँ लीपे पोते खा कि जंगल बिहाड़ जाए के हमार बार गंदा होई। हाँ, आराम से नी बस घर मा रहित है, ये हीटर लगाए लीत है ठंडी मइहाँ, वही बेड पा गुलगुल गुलगुल रहत है, वही पहिया आराम से ये ओल्ली बैठी रहित है, रील सील बनावा करित है। अच्छा अच्छा, कमवा वमवा के करत है कुल? हमही मतलब बड़की जिज्जी कइ लीत है काम हम, तब बैठित है। अच्छा, हिया सुना, एक बात बताई। अरे कवन ऐसन बात है बड़कई जिज्जी, बताओ ई। ऊ कलिया हम तोहरे बिटियावा कहिया नला पहिया कपड़ा धोवत देखेन, तू कहियो रहा का? अरे नाही बड़की जिज्जी, अभी ओकर उमर है कपड़ा सपड़ा धोवे के? अभी 7 साल के नाही ही, कपड़ा पड़ा कौन मेर धोए पाई हो? हमार साड़ी, का नाव है, साड़ी साया ब्लाउज और उनके पप्पा का शर्ट पैंट, अब ही कहाँ धोवे लायक ही जौन धोई? नाय नाय, फिर तो तू सही कहत ही, हम पूछबो किहेन ना, का रे बच्ची, तोहे के कहा रहा ई कपड़ा उपड़ा धोए, तो कहिन कि नल अब धरे रहे बड़की अम्मा, हम अपने धोवे लागेन। हम कहेन अच्छा अच्छा, हम सोची तहार अम्मा कहिन तब तू धोत, कहती नाही बड़की अम्मा, हम अपने धोइत है। अरे बड़कई जिज्जी, भला बताओ, हम काहे बिटिया कहिया कहबे कपड़ा लत्ता धोए कहिया हो इतने ठंडी मइहाँ, अभी कितना उमर है उनका जौन कह दिया बे भला। ऐसन हम भले सौतेली महतारी होई तो का से हम अत्याचार थोड़ी ना करी थे, इतना मानित मोहाई थे बिटिया कहिया। अब भले से का नाव है, कब्बो कब्बो डांट वाट दी थे, तो के मतलब थोड़ी ना कि हम उनसे चलब कपड़ा लत्ता धोआई, घर का काम बूत करवाई। अरे चलो कौनो बात नहीं, वो बिटिया जात ही तब सीखे के चाही। हाँ, कि कपड़ा लत्ता कौन मेर धोवा जात है, झाड़ू पोछा कैसे लगावा जात है, सब सीखे के उमर हुआ थे, सीखे के चाही। तब बड़कई जिज्जी, उ तो बतिया है, अब हमें लागत है जो उनके पहले की महतारी रही, का नाव है, वह चूल्हा चौका बर्तन करत होइहैं, तो साथे साथे बिटिया कहिया मार वही मइहाँ घसीटे रहत होइहैं, तो वह सीखे ही तो करत होई कि नाय? हाँ, हाँ, माई नहीं का, तू ही तो जानत ही कि बचपन मइहाँ ओके महतारी वैसे चूल्हा चौका करवा रही। बताओ, अभी 7 साल का ही, कितनी बचपन मइहाँ कितनी उमर रही, जैसे पैदा भई रही वैसे ओके महतारी खतम हो गई रही, तो ओके महतारी चूल्हा चौका करवा रही। आय, तुहैं तो आज अच्छे से कुचवाई, टेंशन ना लियो तू। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, उधरियन का बतुआत हियो? उधरियन कुछो ना है, वो हम कहत रहन कि तोहरे जैसे महतारी ओ बिटिया कहिया थोड़ी ना मिली, जितना तू मानत मोहात ही ओ बिटिया कहिया, उतना कोई मान मोहा नहीं सकत है। तोहरे जैसी अच्छी और गुणी और संस्कारी महतारी कहाँ मिली है, आय? तू तो इतना प्यार भी करत ही अपने बिटिया से नी, और गुण सहूर भी साथे साथे सिखावत ही, पढ़ावत लिखावत, हर चीज का शिक्षा दियत ही कि नहीं? हाँ बड़कई जिज्जी, तू तो देखता ही हो, जनता ही हो, हम उ कुल में के महतारी ना होई, भले से हम वैभव महतारी होई, मतलब कि दूसर आयन है उनका दूसर महतारी होई तो का अत्याचार करब? आखिर हमहू तो एक मेहरारू होई, हमरो तो आखिर बिटिया जन्म भवा होई कबो जिंदगी में। हाँ भतार काटो, अगर जनती कि हमरो बिटिया जन्म है, हमहू एक दिन बच्चा रहन, बिटिया का हमरो जन्म भवा है, तो यस यस ओकरे बिटिया के साथे अत्याचार थोड़ी ना करती तू। तू तो ऐसन पानी पियावत ही कि का बताई अब तुहैं। रिसिया तो इतना लागत है, मगर तुहैं अपने बातें में यहाँ फंसावे तो है ये है हमें। अभी तू बोला करो नीक नीक चिक्कन चिक्कन, तुहैं हम बताई बादी में। तब अबही तो हम बच्ची कहिया बहुत समझाई थे, अभी तोहर खाए खेले के उमर है, पढ़े लिखे का, अभी पढ़ो लिखो, काम धंधा तो पूरी जिंदगी है बिटियन का, काम धंधा पूरी जिंदगी करे का है। नाय नाय, सही शिक्षा दियत हियो, अच्छा से सिखावत पढ़ावत हियो। चलो अच्छा बैठा तू, और तुहैं नेटवर्क आएगा होई तहार तो बैठो, चली हम थोड़े देख ली गोरू भैंसी कहिया पानी वानी पी है, चौवा उवा कि नाही। बाकी आपन दिया हाथ सोझवाए रहो छोटका, आज तहार बढ़िया से नी मालिश होई तेल लगाई के। हाँ? बड़कई जिज्जी, ई का कहा थी? तेल लगाए का मतलब कुछ समझा नाय। कुछ नाय, समझ जाबा, बिटिया कहिया इतना प्यार दुलार करत ही तो का नाव है, अब देवर राजा भी तहार बढ़िया से सेवा सत्कार करिहैं ना। बड़कई जिज्जी जवन मेर का हम्मे बोलत ही, हम्मे तो कुछ दाल मा काला लागत है कि पूरा दलिया ही काली है। वैसे हम डराई काहे, हम कुछ गलत तो किहन ना है, कोई देखा तो है ना कि ओकरे साथे हम कतना कतना गलत करीत है। वसे झाड़ू लगवाई, बर्तन मजवाई, पोछा मरवाई, कपड़ा धोवाई, जब पता लागी तब देखा जाई। पर फिर भी हम्मे चौकन्ना रहे के पड़ी। हमार घर, हम काहे डराई? ई कुल छोड़ो भला, चली देखी कहाँ गए ही। हाँ, चली एक कप चाय बनवाई और पी आराम से बैठ के मूड फ्रेश करी। हेलो, हाँ देवर जी, हाँ सुनेन है अबही ना, तोहरे बिटिया से नी चाय बनवावे जात ही। हाँ, अब ओका चाय वाय तो बनावे ना आवत है, पक्का है कि ओका लथियर लथियर के मरिहैं। हाँ, तू ऑफिस से नी जल्दी निकल परो। हाँ, जल्दी आओ। हाँ, हाँ, ओके टेंशन ना लियो, हम पूरा ध्यान दिया हने। हाँ, नाई, नाई, ज्यादा मारे कहीं से दिया, अब देखी तो कैसे मार दिया थी। बस तू आओ, एक चक्कर अपने आँखी से देख तो लियो इनका महतारी वाला प्यार, सौतेली महतारी वाला। तोहरे बेटिया पे यहाँ कितना अत्याचार करत ही है। हाँ, हाँ, बस, बस, ज्यादा टाइम ना लगायो। ठीक है, अब हम रखी थे, देखी तो का करत ही वह। चली देखी तो ओका मारत वारत तो नाई ही। पहिले चली फट से नी बार जुरियाई ली, ओकरे बाद महिया आई देखी।